जीजी, देखत हियो, बिट्टी के यहाँ आए कितना दिन होई गवा और जाके नउवे ना लियती हैं। उनके लड़कन के स्कूल जब बंद भरा तब आए रहिन और स्कूल शुरू होई गवा, लेकिन अभी तक गई नाई। हाँ बहिनी, 2 महीना का दिन बीत गवा। आओ नहीं तो का बड़की जीजी, इतना दिन से आइके यहीं बैठी हैं, खाती हैं, जैसे ये दाएं पीट के धरे हैं। हाँ? आओ नहीं तो का बड़की जीजी, नहीं सोचती है कि जाई, यहीं आइके डेरा डाल लिहा है। ए बहिनी, रोज पूड़ी पकौड़ी छनवा छनवा खाती हैं, भौजी ई बनाई दो, भौजी ऊ बनाई दियो, तो ई बता दे, जौन मजा हियाँ पावत हैं, वो मजा हुआँ पावती हैं? और जब देखो बड़की जीजी, तब हेलो हाय बाय, हाँ, जब अपने से बतुआती, जब दूसरे से केहू से बतुआती हैं। है तो बड़की जीजी, इनके घरों वाले पता नहीं कौन मेर है कि जौन इन्हें पूछते नाई। ए बहिनी, इनके मर्दो पता नहीं कौन मेर है, जौन उतना दिन इन्हें छोड़े हैं, हैं? जब अपने मर्दो से बतुआती बहिनी, जब दूसरे से केहू से बतुआती हैं। हम तो बहिनी है सोच सोच के बड़े टेंशन में रहित है, हमें बड़ा टेंशन रहत है। यहाँ नहीं कहते हैं कि केउ करे धरे वाला नहीं घरे है, चली आओ, लड़के अकेले हैं, हमहू अकेले हैं, एकदम से पूछते ना है, फ्री फंड इन्हें छोड़ दीन, चाहे जहाँ आवे जाए। एकदम सही कहते हो तू सब है, हाँ? एकदम से छोड़वा छोड़ दिया है, हाँ? इनके कमाई में भगवती लूटू के आग लागे, फूटा पड़ा है, कमाई के पे मेहरारू नाई खवाए पाते हैं, हमें सबके मर्दन के कमाई आए के फूकती हैं। रोज कहिया भौजी ई छान दो, भौजी ऊ छान दियो, हाँ? जैसे हमारे सबके मर्दे फ्री फंड में पैसा लेके आवत है, मेहनत नाई करते। देखत ही बड़की जीजी, जब कलवा के बप्पा आए रहे, गए कुल नीक नीक सामान बिच के अपने बैगिया में यहाँ भर लिहिन। यहाँ ना सोचिन कि भौजइयो के खर्चा है, हाँ, भौजइयो के यहाँ चाही। बिस्कुट, बिस्कुट, निरमा, साबुन, क्रीम, पाउडर, कुल धई लिहिन। एक तिरिन नाई छोड़िन है, जौन उन्हें नीक लाग सब बिछ लिहिन। अही बड़की जीजी, जौनो चीज नीक देखत ही ना, वह धई लेत उठाए, खतना हाही और दलिद्दरिन नंद हम आज तक कहूँ देखे नाई। अरे बहिनी, तुही सब नाई, हमहू बहुत उबिया गए हैं यही में नंद से। महा हाही और ललचही नंदी बाई एक नंबर का। हाँ, जैसे कौनो साड़ी पहिरो, तैसे भौजी तहार सड़िया बड़ी नीक लागत है, हमें दे दिए तू। जैसे बक्सा खोली था बहिनी, तैसे पहुँच जाती। अरे भौजी, बड़ी नीक नीक साड़ी धरे है वो, ई सड़िया हमें दे दियो, ई सड़िया हमें दे दियो। ए बड़की जीजी, तुसे काव कही, हम तीन साड़ी निखारेन, तीनों ले जाए के अपने बैगिया में यहाँ खुसियर लिहिन। ए बहिनी, तहार सबके तो थोर धरिन, हमार तो पांच साड़ी उठाए के धई लिहिन। काव बताई बड़की जीजी, एकदम से हमार जियरा उबियाए गए बनावत खवावत, और हम तुसे काव कही अब। अरे बहिनी, हमें नाई रात की हाली जाई है, ऐसे जवन मजा हियाँ पावत हिन, वो मजा हुआँ थोड़े ना पाई है। चलो बहिनी, कौनो दिमाग लगाए के नहीं खदियारा जाए। तो बड़की जीजी, जवन कहत हो तवन करा जाए। हाँ, हाँ बहिनी, चलो इनके मनई के आज हम सब कह डारा जाए। अरे बहिनी, कहाँ नैहरे चली आन है गर्मी की छुट्टी में यहाँ, नहीं तो अबहीं तक हमारी शुद्ध हो तेरही हुए नौबत आई जात। हाँ? राम दे कही त बहिनी, यही कटिया बिनिया के चक्कर में यहाँ सुसुक का एकदम से हम छुहारा होई गयन। यहाँ आयन बहिनी, तो भौजाई नीक नीक बने बने दियत ही, हम खाइत है, तो तनिका दियखै लायक होई गन, एकदम से हरियर होई गए देहिया। अब जाए के तनिका बहिनी हम देखाए पाइत है कि केहू के मेहरारू होई, केहू के बिटिया होई, केहू के पतुआ होई। बसंती बच्ची। का हो बड़की भौजी, कहूँ बराती वराती जाए के है का, जो तीनों जनी आए के साथ में बैठी हो है? अरे नहीं बहिनी, कहाँ बारात भदरान है साइती। ए भौजी, चले खुआ तो बताओ, चली सज बज ले आई, हाँ, तो वही लागे निखरी। धजे धजे है ये हन भौजी, बस खाली एक ठो झमकौआ साड़ी दे दियो, पहले झमकार के चल दे आई, हाँ, ससुरे में तो वैसे नहीं रोजी होते कहूँ बारात सारात देखे कहीं, हाँ। ए हे बहिनी, तहार लहंगा हमें बड़ा नीक लागत बाय, तो तुहिन दे दे, तू हमहिन पहिर ले आइत। कौन लहंगा हमार भौजी? यह लहंगा बहिनी जौन तू पहिरे हयू, अब बहुत नीक लागत है। हम रातों दिना सोचा कही थे कि कहियो पहिरे मिलत तो कतना नीक रहत। भगतियो भौजी, हाँ? तुहू जवन मेर कहती हयू, नंद का लहंगा पहिर के पाप लूटबो भला। हे बिट्टी हे, हमार बतिया सुनो। हाँ, हाँ, कहो, काव कहा चाहती हयू? हे बिट्टी हे, तोहे ससुरिया से फोन आवा रहा। फोन आवा रहा? कौने दहिजरा पूते भगवती के लूटे के फोन आवा रहा तोहरे लगे? कौन किहिस रहा फोन? हाँ बिट्टी, सही कहत बाय मझली, तोहे ससुरिया से फोन आवा रहा है, सब कहत है कि गई है, वहीं बैठ गई है, लड़कन के स्कूल खुल गवा है, कहिया आई है? हाँ बिट्टी, कहत रही कि चली आवे। कौन दहिजरा पूत भगवती के लूटा फोन किहिस रहा? केकरे इतना अकाज है जे हमें बलावत है? भगतियो बहिनी, यहू मेर कहा जात है, जस तू कहती है यू। ए भगतियो, तू सब वैसे हमें जुगा लागे हो, हैं? नहीं तो नासे मैया, तनिका आए हन आराम करे नैहरे मैया, मौज करे दियो, हैं? मारक तू आए है यू। ओकरे बाद में चली अबे ससुरे, हैं? आग लगे वैसे जिंदगी भर हम जरते रह जाबे, हैं? कम से कम नैहरे आए तो सुकूने रह तो लिए दियो, मार जू का आफत जोते है यू। अरे बहिनी, तू काहे गरियावत है यू? आखिर बीतक बाय तोहार ससुरिया मैया, कई रोज हियां नैहरे माई के मौज करबो, तोहार लड़के है, पढ़िया लिखिया ना तो बर्बाद हो जाई है, हाँ, नहीं तो। ए भौजी, बौरान है का? हम जाब अब ना बही, हाँ? ससुरे चली जाए तो वैसे ना रोजी होता आवे कहीं, हाँ। अरे बहिनी, इतना आंधी बौखा चलत बाय, हाँ, बरसत बुनियात है, यस ना हुआ तहार कहूँ पतरा उतरा उड़ी गवा हुआ है, जाए तनका देख लेते, उतना महंग बेड दिया रहे तोरे बियाहे मैया, कहूँ सरी सूरी ना जाए। हाँ? चुपाई मरतियो भौजी, हैं? कतना बड़ा हमार परिवार है, का हमरन बिना काज है? सास है, हमरे नंद है, जेठान है, देवरानी है, और रहा बेडा के बात तो देवरा हमार बेडा नहीं छोड़ते हैं, दिना भर वही पे है, हमेशा लदा रहत है, तो वो काव बिगड़े? अरे भौजी, ओके कुल का हमें चिंता नाई है। सुनी तो नरदाहे के बेटवा का अगले महीना में यहाँ बियाह है और बहुत बम्पर व्यवस्था किया है, बहुत रुपया पैसा खर्च करते हैं, बढ़िया बफर ओफर करे है। तो सोचित है कि बफर ओफर खाए लेबे, बारात उरात देख लेबे, तब वही लागे जाब। वैसे उनका सुखे के काका के तेरहियो परबे है, वहू खाए लेई। हाँ, और काकर ओकर खेते में इतना फरा है, फूटे वाली है, सब खाए पी ली, तब वही लागे इकट्ठे जाई, और तब तक हमरे यहाँ बेरन ओरन लागियो जाए। जो अबहीं चली जा भौजी, तो घर भर मिलके हमसे वही खेते में यहाँ धान बैठइहैं, सारा दिन वही धान खेते में हमार बीते। अरे बहिनी, जातिउ नाहीं अपन घर दुआर से हमारो, नंद तोहरे आई हैं ना, अब कुल ढोए ढोए खइहैं पीहैं, उठाए लइ जइहैं, और लड़कन बच्चन ताई अपने, हाँ, कि तुहे ताई छोड़ जइहैं। चार दिन बाद जाबो लौट के ना, तो कुल बिलाए गए रहे तहार, हाँ, नहीं तो चली जा अपन सेजो सहिहारो। अरे भौजी, कुछ ना नुकसान होए, खाली बेडे हमार टूटे फाटे, तो पैसा तू सब देहे रहती है, दूसर बनवाए लियब। हाँ, हाँ, काहे नहीं, हरदम हरदम तुहे पैसा दे जाए, तुहे ताई बेडे खरीदा जाए, हाँ, रोज तहार गवन जाए। हाँ? कुल टेंशन छोड़ो भौजी लोग, बढ़िया जाओ दाल वाल भियइ दियो और खेते में से पाता तोड़ लाओ और संझक बनाओ सहिना और चाय, खूब मजा आए खाए में। यहाँ इतना दिन बीत गवा भाई, का तू सब हमार नीक नोहर बनाए खवाए हुआ है, मार अकतान हियो कि हम चली जाई, हैं? वह दाल भात रोटी सब्जी जब से आने तब से बनाए बनाए खवावत ही है। ना कहियो भाई मोमोज खवायु, ना कहियो बर्गर पिज्जा खवायु, और ना कहियो सहिना खवायु, ना कुछू खवायु, ना पकौड़ी, ना सकौड़ी, बस खाली बिट्टी चली जाओ, तोहार घर बिलात होए। ए बहिनी, जब से आयु है, तब से रोज संझा सुबेरे दोपहरे छनवते तो हयू, हैं, हम सब बनावत बनावत मर गए, और तोहार मुँह पेटवा नाई भरा। अरे हाँ बहिनी, रोज तो पकौड़ी फुलौरी छनवा छनवा खात हो, जौन अबे तोहार जियरा नाई भरा। हाँ बहिनी, ई बताओ कि जाबो ही तो अपने लड़कियन का पढ़ाइबो लिखाइबो, उनका भविष्य बनाइबो, कि यहीं बैठ के नैहरे में यहाँ सुख करबो, पकौड़ी फुलौरी खाबो, कौन तोहरे लिए नीक है? हाँ, हाँ, चली पढ़ाई लिखाई लड़कियन का यहाँ, हाँ, बिहान कहा नौकरी पाई जइहैं, अपन मेहरी लइके भगवती के लूटे अलग हो जइहैं, हमें गिनबे न करिहैं केहू। इनके लड़कियन के पाछे अपन सुख चैन ई जवानी के कुल बिताई देई, हाँ, लुटाई देई उन्हीं के आगे पीछे। हाँ? अरे बहिनी, जो लड़कियन का ना संभरबो, तो बिगड़ जइहैं, हाँ, जैसे आज तू मौज करत है एहलंग वहलंग, वैसे बिहान का वो सब करिहैं। अरे भाग तू भौजी, हम यहाँ आपन देखी कि हुआँ लड़कियन बच्चन के देखी। हाँ, हाँ, ये आई यहाँ अपन पेट संभारे। ए हे, हम देखी था कि तीनों जनी कहियो इकट्ठा बैठतिउ नाई है, और आज तीनों जनी प्लान बनाए के आई हो का कि इन्हन ससुरे में पठाई तब दम लीन जाए। हम जाब वाब ना, वही बताए दी थे साफ है साफ। हमार महतारी बाप ना है, हम मर गए तो का कुल उठाए ना लाई गए जानियो, हम जाब वाब ना, बताए दी थे पहले न। देखा भौजी, अब एक आध महीना हम यहाँ से हिलब डोलब ना, हाँ? यहीं रहबे बढ़िया, खाबे पीबे, बारात सरात देखबे, नचबे गइबे, तब वही लागे जाबे, और हमरे पाछे को परेशान ना हुआ। अरे मोरी मैया रे मैया, यह सोचा गया रहा कि नीक बेकार कहा जाए, अपन चली जइहैं, लेकिन बहिनी ये जानो जइहैं वइहैं ना। ए बड़की जिज्जी, ये बहुत हिकनी हईन, ये ना जइहैं चाहे जवन करा जाए हम सब। हमें तो लागत है बड़की जिज्जी कौनो लंबा गेम खेले के परे। हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहा थी मझिला जिज्जी, कौनो तगड़ा वाला गेम खेला जाए तब ये जइहैं वही लागे। हाँ बहिनी, ये भतार काटो हमें सबका भूजा आए हैं, हाँ नहीं तो, हाँ, अपना तो खा लेती परी रहत थी खटिया पहिया, और दुई ठो अपन चुनुआ मुनुआ लेके आए हैं, दिन भर उन्हें सबका हगाओ शौचाओ, हाँ, मानो हम सब सफाई कर्मी वाली होई। हाँ? बड़ फरमाइश किहा रहती एक तो, नीक नीक बनाओ खवाओ हमें, हाँ, ये बदरी बूंदी मइहाँ एकदम दिमाग खराब किहा हैं, और लड़के जौन दिन भर खाए खाए हगत है वो अलग से। अरे बड़की जिज्जी, कौनो जुगाड़ लगाओ तू, कौनो खानी न पठवा जात मिला छुट्टी। एकदम सही कहा तू बहिनी, अब कौनो न कौनो दिमाग तगड़ वाला लगावहिन का परे। काम दे कही तो बड़की जिज्जी, सही बहुत ज्यादा कचाई गए है, कौनो दिमाग लगाए देती ना कि जौने से ये आज से बिहान भरे में चली जातीन। अरे बहिनी, हमें लगे दिमाग के कमी नाई है, दिमाग में कूट कूट के भरा है अंदरवा। बस खाली तू सब हमें यह बतायो कि जैसे ये द्वारे पर से निकरे तैसे जुड़ते कहो कि हदे आवती हैं। अब हम बढ़िया गेम खेलब इनके साथे, हैं? का जानती हैं ये कि हमार मोटका भौजी ऐसे ऐसे हैं? हे बड़की जिज्जी, हे लौटी है, लौटी है, शुरू करो। हेलो, का कहू बहिनी? अरे मोरी माई रे माई, ई कैसे होई गे बहिनी? आवत है कि नाई रे झिनकी? आवत है बड़की जिज्जी, आवत है। ए बड़की जिज्जी, ड्रामा शुरू किया रहा, शुरू किया रहा, आवत है, आवत है मजे मजे। अरे मोरे माई हो माई, अब हमरे बहिनी का आगे पीछे के देखे? अरे मोरे रमवा रे रमवा, ई तू का कह दिहो? अरे राम हो रे माई हो, ई का कह दिहो? हमरे बिट्टी के चुनुआ मुनुआ का अब के देखे रे मैया? अरे मोरे मैया रे मैया, ई हमरे तीनों भौजी का यहाँ का होई गवा है? अब से मैया खड़ी होकर रोवती हैं, इनके सबका दिमाग उमाग खराब होई गवा है का? अच्छा, अच्छा, अब समझन। बड़की भौजी का हमरे दादा एक महीना पहले खतम होई गए रहे, उन्हीं के लागत है याद कई के सब जनी रोवती हैं। अरे हमरे बसंता बच्ची के का होए, अब उनके अगवा पिछवा के हिले के डोले। आय, ये सब तो हमें लगाए लगाए रोवती हैं। अब इनका देखी तो इन्हन काहे झूठा पगलानी हैं, हैं? नासे में है रोवती हैं हमें कह कह। अरे जे मर गवा तेका मर जाए दियो, हाँ? जीजी, हे वहदे आवत ही, आवत ही हैं। लोटवा के पनिया अखिया के लगाइ ले, जौने से सुइया जनाइ पड़े। तू जोरे जोरे रो, हम सब खूब जोरे जोरे रोई। वहदे पछवा धरा है पनिया, लगाइ ले अखिया में घूम के लगाइ ले, और झिनकी के भी लगाइ दे। अरे मोरे बेटी, अरे मोरे बहिनी, अब केकरे सहरवा रहबो? भौजी, अरे हे भौजी। अरे हमार बेटी, अरे हमार रनिया, माई तहार तुहे छोड़ के उड़ी गई। माई? कवन माई रे भौजी, कवन माई उड़ी गई हमरे? अरे बेटी, तहार बूढ़ा गुजर गई। अब के तुहे किलिया बताए, के तहार दुआरा मोहरवा रखाए? अरे चुप रहा रे भौजी, चुप रहा, अतना बढ़िया खुशखबरी है, तनहन काहे रोवत हयू? अरे हाँ भौजी, तो खुशखबरी हुए, दुख खबरी थोड़े ना हुए, जो तू सब जनी कारण कई के रोवत हयू। ए भौजी, हम तो कब से लखत रहन यही दिन का ताई। यहाँ बजरंग बली के मानतो किहा रहन कि जहिया हमार बूढ़ा मर जइहें, तहिया आई तोहरे मंदिर पे यहाँ घंटा बांधा बड़ा का है। हाँ? एहना ना कहा बिट्टी, अगर हम तोहरे माई का कही तो तुहे नीक लागत? ए हमार बिट्टी, तोहार माई तो मर गई। चुपाई मरतू, हैं? तू सब नासा में है, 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 है करे हयू। उनके तेरही बरखी में इतना बम्पर व्यवस्था करब ना कि का बताई, गाँव गढ़ी टोला मोहल्ला के मनई खाए खुश हो जइहें। फुलौरी, पकौड़ी, समोसा, भजिया, एक ना छोड़ब, जौन बनवाइब ना। हाँ, व्यंजन बनवाइब भौजी, एक आइटम ना छोड़ब। हाँ, खूब बढ़िया व्यवस्था करबे, तू सब कहबो कि हो घरे बरखी होते रही है। मिठाई, मिठाई तो इतना बनवाइब भौजी कि हलवाई के दुकानी पे यहाँ एको ऐसा मिठाई ना होई जौन हमरे घरे बना ना रहा है। हाँ, वही दिन बाजारे में यहाँ केउ जाए ना हलवाई दुकानी पे, सारा मिठाई हमरे घरे रहे। हाँ? वही दिन तो झांकी करवाइब हम, डांस करवाइब। हाँ, इतना व्यवस्था रखब हम। टेंशन ना लिया भौजी, बहुत नीक भा जौन वो मरी गई। हे बिट्टी, हे तिनचा भर रोए दिया तू, ना तो टोला मोहल्ला गाँव गढ़ी मनई काव कहिहैं कि हो देखो फलानी के बुढ़िया मरी गई, ई दाँत निपोरे खड़ी है, कितनी खुश से है। अरे का रोए देई, जब तनिको हमरे अंदर से आहिन नाहीं लागत है, मन नाहीं कहत रोए कहिया, तो झूठे का रोए देई? कौनो चीज का सुख दिहा रही जौने ताई रोई। अब जो भीतर में चली जात रहे, तो तेल कमाई छोड़ो, मसाला कमाई छोड़ो, हैं, हियन तियन कुल बढ़िया रोके रहत रहा उनका, हैं? हरदम जब देखो तब रसोइया के मुहारे के ताले लटका रहत रहा। ना तो अपने मन से उठ पाओ, ना अपने मन से बैठ पाओ, ना अपने मन से खाए पाओ, ना अपने मन से पहिर पाओ, ना अपने मन से कहूँ आए पाओ, ना कहूँ जाए पाओ, ना केहू से मेल व्यवहार कर पाओ। हाँ, कुल चीजी में रोके टोक लगाए रहीन। अरे मर गई तो मर गई, हाँ, नाही तो कौनो चीज के सुख दिहा रहीन, जवन हम रोई गाई, आ जेका जवन कहे कोई गाँव जवार का तौन ते कहे, हाँ, हम केहू नहीं बाझी हयन। ए बिट्टी, एहने ना कहो, तहार वे सास रहीन। भाग देव भौजी, का रोई देई, हाँ? जाओ, जेका जवन कहे तौन ते कहे, तू सब हमार संती रोइन दिहो, अब हम का करे रोई? ए बहिनी, नाय रोती, कौनो बात ना है, कम से कम एक ठो कफन खरीद के मोहरब तो चली जाओ, कम से कम उनके अंतिम संस्कार में तो शामिल हो जातू बहिनी, नहीं तो गाँव जवार के मनई काव कहिहैं कि एक ठो पतोहिया ना आई इनके मरे पइहाँ। अरे भगते हो बाबूजी, हम ना जाब उनके कौनो अंतिम संस्कार में शामिल हुए। जेका जौन कहे को तौन ते कहे, हम केहू डराइत नाई है। और हमार मर्द खुदा हमरे मुट्ठी में है, जौन हम कही तो उतने भर करत हुए भगवती का लूटू। मर गए तो मर गए बुढ़िया, कम से कम सुअग तो मिटी गवा। अब बढ़िया हम नैहर वैहर कइ लेबे, मौज मस्ती कइ ले तो वही लागे जाबे। अब जब हम बियाह है तब तो निबुक जाए, बियाह गवन देख लेबे तो वही लगे इकट्ठे तेरहे मुन के जाब। हे भौजी, हे बुढ़िया मर गया तो बहुत नीक भय, तनिको चिंता ना करो। चलो आज खूब बढ़िया पार्टी करा जाए बुढ़िया के मरे खुशी का। हाँ? एक लगे फोन कइ दियो और रिफाइंड फाइंड बाजारी से आवे लागी है तो ले आई है। और बढ़िया पूड़ी छाने, पकौड़ी छाने, फुलौरी छाने और खीर उर बनाए डारो। कह दो कि मेवा वावा ले आई है और खूब बढ़िया से खावा जाए सब जनी। मर गए बुढ़िया तो मर गए, अब बुढ़िया के जाती अपन हम सुख चैन गंवाए दियाई। हाँ, साल भर से अगोरत रहे, लड़कन का छुट्टी जाए पर है, तब हम चली उनका मरे के शोक मनाई। और सुखे भैया के दादा के तेरहिया तो नकचान है। हाँ, सुनी था कि उनके तेरहिया में ऑर्केस्ट्रा उस्ट्रा है, देख सुन लेई, और बफर उफर खाली तो वही लागे जाई, ना तो साल भर से पहले तो वैसा हम ना आवे पाइबे। ए मोरी मैया रे मैया, यस नंद से तो भगवान बचावे। हाँ, एक नंबर कही कनी है ये दादा। बुढ़ा के मरे खबर सुनिन, तब्बो बहिनी इनका आँख नाई पसीजा, कतना खुश हई।